एक गाँव में दुइ बहिन रही। एक क नाम रहा सुखिया, एक क नाम रहा दुखिया। जैसे दुनो जनी क नाम रहा, वैसे दुनो जनी क करम रहा। दुखिया के करम में दुख लिखा रहा और सुखिया के करम में सुख लिखा रहा। सुखिया धन दौलत से, पैसा रुपया से, घर दुआर से मजबूत रही और दुखिया बेचारो अपने सुखिया बहिनी खिया जाए, उन्हीं खिया अपन चौका बर्तन करे, उन्हीं खिया खाना पीना बनावे, उन्हीं खिया से अपन उनके चलत रहा। रोज उन्हीं खिया अपन जाए, खाना पीना बनावे, वहीं से अपन घर परिवार, उनके लड़िका बच्चा वहीं जौन ले आवे बचे हुआँ से उहे खाए। एक दिन ये जितिया के व्रत आवा, दुखिया सुखिया खिया गई तो सुखिया कहे लागी कहीं कि बहिन, बहिन, कल जितिया के व्रत है, आज इहे कुल बनाए डारा। तो उनका दे दी चाउर फटका के दुखिया का। तो दुखिया अपन चाउर और फटकी, चाउर फटक के जौन नीक नीक चाउर रहा तौन सुखिया के बरे धई दी, जौन किनकी उनकी रही वो अपन अपने बरे धई ली निकार के। फिर कहीं कि बहिन, बहिन, ई साग नेर डारा। साग नेरे लागी तो दुखिया जौन बा साग नेरी, जौन नीक नीक पत्ता रहा, नरम नरम पत्ता रहा, जौन सुखिया के बरे धई दी, जौन डंठल उंठल रहा तौन अपने बरे बिछ के धई ली। सुखिया के बरे उहे नीक नीक चाउर जौन रहा पत्ता के खूब बढ़िया साग बनाई, साग बनाए के धई के उनसे कहीं, कहीं हम धई के जात ही बच्ची। तो कहीं ठीक बा जा। उहे डंठल हुआ किनकी लइके दुखिया अपने घरे चली आई। किनकी के भात वही डंठल के साग बनाई दुखिया अपने घरे, अपने लड़कनों को खवाई, अपनो खाई। खाए पी के अब सोई गई। बिहान भरे जितिया के व्रत रहा, तो रात की जब सोई तो आधी रात की एक बुढ़िया अम्मा दरवाजा खटखटाई, कहीं ये बहिनी खोल दे तू दरवाजवा, ये बहिनी। तो झझक के उठी दुखिया। दुखिया कहीं इतनी राती की के गोहरावत बा, के दरवाजा खोलावत बा? बूढ़ा अम्मा कहीं जौन जितिया माई रही, बुढ़िया के रूप में आई रही, तो कहीं, कहीं ये बहिनी बहुत अंधेर होई के बा, हम जाए नाई पावत है अपने घरे, खोल दे तू दरवाजा तो आज तोहरे नियर रह जाई। तो दुखिया दरवाजा खोली, दरवाजा खोल के कहीं, कहीं अरे बुढ़िया अम्मा, देखात नहीं न का? कहीं नाही बच्ची, हमका रात के अंधेरे में देखात नहीं, अब हम घरे कैसे जाई? और हमका यहीं आज रहे दे तू, सबेरे उठ के चली जाओ। दुखिया कहीं ठीक है अम्मा, तू आज रात भर यहीं रहा और सबेरे उठ के चली जाई। कहीं ठीक बा। कहीं का बनाए, हमरे बड़ी भूख लाग बा। कहीं ये अम्मा, हम तो किनकी के भात और डंठल के साग बनाए है। तो कहीं कि चाहे कुछ भी बनाए हुआ हमका दे दे खाबे। कहीं डंठल के साग और किनकी के भात खाबू? कहीं हाँ हाँ बच्ची हम खाबे। उनका दुखिया का कहीं परस के लायक थरिया में किनकी के भात और डंठल के साग लायक दे दी। बूढ़ा भाई खाए ली, खाए के पेट सोहराई। दुखिया कहीं, कहीं अब सूता माई तू हमरे लगे, सबेरे जायू। कहीं कि ठीक बा। आधी रात भय तो बूढ़ा का पेट पिरान, पेट पिरान तो बूढ़ा कहीं, कहीं ये बहिनी, ये बहिनी। कहीं का? कहीं कि हमार तो पेट पिरात बा, हमें शौच जाए के बा। कहीं ये माई, दुआरे त बड़ा अंधेर बा, और आधी रात बीती बा, कहाँ तुहें लइके जाई, यहीं कतो कोने में बैठ जा। और दुखिया सारा दिन सुखिया खिया काम कइके थकी मांदी रही बेचारो, वो उनके नींद में जौन उनके मुँहे से निकला तौन वो अपन कहि दिही, कहीं जा वही कोने में बैठ जा, अब अंधियार बा, कहाँ तोका लइके जाई हम बाहर। तो कहीं अच्छा बिटिया ठीक बा। अब वो गई वही कोने में बैठ लिही, बैठ लिही तो जब हाथ धोवे के बा, हाथ साफ करे के बा, तो कहीं ए बिटिया हाथ कहाँ पोछी? तो कहत यहाँ अरे माई आवा यही हमरे हाथ मूड़े में पोंछ लिया और पोंछ के सोई जा। कहीं ठीक बा बिटिया। अब दुखिया के मूड़े में हाथ पोंछ के बूढ़ा माई जितिया माई जौन रही वहीं सोई गई, उनके लगे सोई गई और सबेरे उठ के अपन चली गई 4 बजे। 4 बजे उठ के जब चली गई तो जब ये दुखिया उठी तो बूढ़ा के हेरत यहाँ देखत यहाँ बूढ़ा हइये नहीं। अब तो कहत यहाँ हम रात के कौनो सपना देखे रहे, चला कौनो बात नहीं। अब वो जितिया के व्रत के चक्कर में वो जल्दी जल्दी अपन उठी, उठ के और नहाए चली गई नदी पे। नहाए चली गई नदी पे तो साथे तो सब कहत यहाँ सखिन सब कहत यहाँ कि ये दुखिया, तोहरे तो मूड़े से कैसे सोना गिरत बा। जैसे जैसे मूड़ धोवे वैसे उनके मूड़े से सोने के पानी गिरे। बहुत अचंभव भई, कहीं अरे, ये तो जानो रात की हम सपना काव देखे कि सही बात या। रात की बूढ़ा अम्मा तो हमरे घरे आई रही, शौचो करे रही और कुल घर भरे में गंदगी मची बा। पहले जाई हम आपन घरा साफ कहे आई, तब आई तो नहाई। आई दौड़ी दौड़ी देखत यहाँ घर तो उनका पूरा चमकत बा, पूरा कोने में जहाँ उनका कहे रहे कि हाँ बूढ़ा अम्मा कैले, वहीं अपन पूरा सोना के सिक्का चमकत रहा, सोना के सिक्का चमकत रहा। वो पूरा उठाई गई, जल्दी से नदी से नहाए के आई, नदी से नहाए के आए के संझा की पूजा किही, जितिया माई के पूजा किही। ओकरे बाद सबेरे पारन किही, पारन वारन करे के बाद तो अपने बेटवा से कहीं, कहीं कि ए भैया, जाते आप मौसी खिया से तराजू बटखरा ले उता। तो कहे ठीक बा माई। बेटवा के अपने पठाई, कहे कि जा भैया ले आओ। गए भाई बेटौनु, कहे ए मौसी, ए मौसी, माई तराजू बटखरा मंगाए हैं। तो कहे कि का तौली है तोहार माई? तो कहे कि हमार माई सोना तौली है। उनके मौसी हंसे लागी, कहीं हाँ सोना तौली है। खाए के ठेकान हइये नहीं बा, सोना तौली हैं। अब वो सोची कि तराजू और बटखरा मंगावत हैं तो कुछ तो जरूरे तौली हैं। तो वो का कही कि पीछे तराजू के लासा चपकाए दिही। लसवा जो चपका रहे तो कुछ जौन तौली हैं तौन एमा चपक जाए तो हमका पता लाग जाए। अब पीछे तराजू के लासा चपकाए के और दे दिही, कहीं लइ जा भइया। लइ गइन भाई, अब उनके दुखिया जौन बा तराजू में तौले लागी सोना, सोने के सिक्का तौल तौल धरी, धई के ओकरे बाद बेटवा से कहीं, कहीं लइ जा भइया, पहुँचाए आवा मौसी के यहाँ तराजू बटखरा। बेटौनो लइ गए भाई, पहुँचाए आए मौसी के यहाँ। सुखिया देखी तो कहत यहाँ कि अरे, तो सोने के सिक्का लाग बा, खाए के तो इनके अटतै नाहीं रहा। हमरे यहाँ से खुद्दी के भात लइ जाए के बनाई, डंठल के साग बनाई, तो खाए पी के जिउतिया के व्रत किही, और कहाँ से इनके रतिया भरे में सोना आई गए। तो भागी भागी आई दौड़ी दौड़ी अपने बहिनी के यहाँ, दुखिया के यहाँ, कहीं, "ए बहिनी, ए बहिनी, तू 2 दिन से हमरे घरहू नाहीं आवत है, और तोहरे का होई गए बा कि इतना तराजू मंगाए रहू, बटखरा मंगाए रहू, कहाँ से इतना तोहरे सोना आई गए?" तो दुखिया कहीं, कहीं कि कैसे इनका पता लाग गए। अब दुखिया के का पता कि लासा चपकाए रही तराजू के पीछे, तो वही में सिक्का चपक के गया रहा, वही से भाग के आई। कहीं का किहू तो कहीं कि तोहरे यहाँ से जौन किनकी के चाउर लाई रहे और डंठल के साग उहे बनाए रहे, उहे रात के बनाए के हम माई बेटवा सोई गए रहे। बूढ़ा माई रात की आई, जितिया माई, कहीं, "ए बच्ची, ए बच्ची, खोल दे तू, हमरे बहुत भूख लाग बा, हमरे आँखी से देखातो नहीं ना, हम अंधेरे होई गए बा, कहाँ जाई?" तो खोले, दरवाजा जो खोले तो आई, खाई वह किनकी के भात और साग खाए के सोई। तो आधी रात के उठी, कहीं हमरे शौच लाग बा, कहा कवने कोने में बैठी। तो हम कहे कि कहाँ तुका लइके जाई, यही कोने में बैठ जा। तो हथवा कहाँ पोछी, तो हम कहे हमरे मुड़वा में पोछ ले। ऐसे ऐसे किही तो जब वह सबेर भा तो देखत है तो हमरे सोने सोना होई गए। तब तो बहिनी के उनके चटकना लाग, कहीं अरे तोहार बहुत काम बन गए। साल भर बाद उनहु भाई कहीं कब जल्दी सोचे, कब जल्दी जितिया आवे, हमहू ऐसे ऐसे करी। अब साल भर के इंतजार कोनो तरह किही, ओकर बाद जितिया जब आई, तब उनहु का कही कि चाउर केराई, चाउर केराई के जौन किनकी रहा, उ किनकी धइ लिही, चाउर सब बहाए दिही। साग ले आई, सागे के जौन नरम नरम पत्ता रहा, कुल फेंक दिही, जौन डंठल डंठल रहा, ओके साग बनाई। साग बनाई, साग भात बनाए के अपनो खाई, अपने लड़कनो खवाई, खवाए के सोई गई। सोई, अब इंतजार उनके मन में होत बा कि कितने जल्दी बूढ़ा आवे, काहे कि उनका तो सब पता रहा और दुखिया के तो कुछ पता नहीं रहा। बूढ़ा रात की जो दरवाजा खटखटाई तो बहुत खुशी भई, कहीं वह देखा आई तो गई, इन्हें के इंतजारे करत रहे हम। कहीं कि के हू, के हू इतनी रात की आई है? कहीं ए बच्ची खोल दे तू, हमका कुछ देखात नहीं ना, अब अंधियार होई गए बा, हम कहाँ जाई, कैसे जाई, अपने घरे रख ले तू, रात भर यहीं रहित। कहीं आवा, आवा अम्मा, आवा, रात भर रहू, सवेरे जायू। अच्छा तो आई बूढ़ा अंदर, कहीं ए बिटिया का बनाए, हमरे बहुत भूख लाग बा। अब जैसे जैसे दुखिया के सुने रही वैसे वैसे अपन ये कहीं, कहीं डंठल के साग बनाए है और किनके के भात बनाए है। कहीं कि दे दे तो बिटिया हम खा लेत। कहीं खाबू डंठल के साग भात? कहीं हाँ बिटिया, हमरे बहुत भूख लाग बा, हम खाबे। अब भाई बूढ़ा माई खूब पेट भर के डंठल के साग और भात खाई, किनकी के खाए के रात की सोई उनके लगे। कहीं माई अब सोई जा, सोई आधी रात भर तो फिर उठी। कहीं कि हे बिटिया हमरे तो शौच लाग बा, हमार पेट पिरात बा। कहीं कि अब अंधेर बा बाहर, कहाँ कैसे लइके जाई अंधेरे में, कोने में कतहूँ बैठ ल्या। तो कहीं कि अच्छा बिटिया, हाथ धो पोछे के बा। बूढ़ा माई कहत हियाँ कि हे बच्ची, हथवा कहाँ पोछी? कहीं बूढ़ा माई, हरे हमरे हथवा, ए मुड़वा में हमरे पोछ ले, बरवा में। अब बारे में उनके हाथ पोछ लिही, पोछ के अपन सोई गई, सोई गई। अब तो भाई ये बूढ़ा तो उठ के अपन चली गई। आ ये जब उठी तो देखत हैं इनका पूरा घर गंधात बा, पूरा मूड़ गंधात बा। आई दुखिया तो हमरे साथे बहुत छल की, हमरे साथे झूठ बोली। भाग के गई दुखिया के लगे, कहीं का बहिन तू हमरे साथे इतना बड़ा छल किहू, इतना झूठ बोली? कहीं कैसे कैसे तू किहू बतावा। कहीं कि जैसे जैसे तू बताऊ वैसे वैसे हम केहे। और चल के देखा तोहरे तो घरे सोना सोना होई गया, हमरे घरे में तो पूरे में गंदगी मची बा। तो दुखिया कहीं कि बहिन तोहरे लालच आई गया बा, लालच समाई गया रहा। तोहरे तो धन दौलत रहते हुए, सब कुछ रहते हुए भी तोहरे लालच समाई गए। और हम तो जनते नहीं रहेन, हमरे तो कुछ नहीं रहा। तोहरे यहाँ से किनकी ले आए के और डंठल ले आए के, वही के साग भात बनाए के खाए पी के सोई रहेन। हमका का पता कि बूढ़ा के ही रहा। तू तो साल भर इंतजार किहू, इंतजार के बाद तू उनका डंठल के साग और भात खवाए किनकी के। दुखिया बहुत दुखी भई। दुखिया से कहे लागे कि बहिन, हम बहुत लालच में पड़ गए, बाहर देखी देखा हमरे लालच समाई गए। और आज संकल्प लेत ही कि आज से हम केहू के देख के लालच न करब, जौन हमरे बा तौन वही में संतोष करब। लालच बुरी बला है। अब संकल्प लेत ही कभी भी हम लालच न करब। हे जितिया माई, आज से संकल्प लेत ही कि हम लालच न करब। जितना हमरे बा, जौन बा, हमका वही में संतोष बा। हमका लालच नहीं करे के, ना हमका केहू के चाही धन। दुखिया संकल्प ले लिही, वही दिन से अपन वो लालच करब बंद कर दिही। और दुखिया के तो भाई दुखिया नाम रहा, लेकिन उन्हों के अपन माता रानी जितिया माता उनके घर पूरा भर दी सोना चांदी से। उनका समय बदल के अपन आराम से रहे लागी। सुखिया दुखिया दुनो जनी मिल के रहे लागी। जितिया माई की कृपा से दुनो जनी के उनका दुखिया का सहिन कइ दिही माता जी। सुखिया का अपन संकल्प ले ली कि हम कबो लालच न करब, उनहू का सही कइ दी। हे जितिया माता, हे जितबाभन भगवान, जैसे सुखिया के बुद्धि सही करे, दुखिया के दुख दूर करे, ऐसे जितिया माई जे जे तोहार कहानी सुने, सुनावे, सबके दुख दूर करे, सबके ऐसे सद्बुद्धि दे। बोला जितिया माई की जय, जितबाभन भगवान की जय।